चल, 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 पापा बुलावत हैं। अरे, पूरा बतिया सुने देहो ते दादा। ढेर दिन बाद आवा, हाँ, छुटा ना है। मेहरारुए के पक्ष में बोलबे, हम जानत ही नहीं, लतिया के भाई याद। छुटा नहीं तो कोनो भैंस गोरू है का? यार राहुल भाई, बतावा हमका, तू यार कौने लड़की चक्कर में फंसा दिया है यार? यार दिन में नहीं जनात है, रात में तो यार पता नहीं कौने टार्च बत्ती लेके का हेरे पड़े। हंसत यार, वे दांते दिखात है यार उनके। नाही यार, हमका बिल्कुल नहीं पसंद नहीं है यार, जानता। जेकरे चक्कर में हम पगलान है यार, वे पोजे नहीं देती हैं। सारा उनके झंगई के बगिया पूरा रोज खत्म होइया, लेकिन पोज नहीं दी आज तक हुए। केहू नहीं कोमल है यार। अब उनका हम चाही तो हमका चाहती नहीं, तू जेका चक्कर में फंसा दे साले कहीं यार, इतना यार काली है यार, हम का बताई, हमरे भाई बस के बात नहीं है भाई। रात बिरात में भाई कहता हूँ, रात पता लाग बैठ यहाँ कोने अतरे, और समझे ना आए, पता ना आए, हंसी है तो वह दांते दिखाए भैया, अब बिना टार्च बत्ती लगे उनका जान ला समझदारी ना, उनका पौबे ना तू जान ला। हाँ, सही है टे बतिया। हाँ, हाँ। नाही यार राहुल जानता भैया, उनका साफ साफ बता दो यार। भौजी। हाँ भौजी के माई, उठा। नाही रहा जा तू। नहीं उठा। नाही रहा जा। एक दाईं मार के आया उठावे। अच्छा तू हमका चूतिया समझा? नहीं, नहीं, चूतिया ही का? चूतिया तू नहीं, हम चूतिया ही। जोन कहबे तमाचो मारू हमका। अच्छा तोरे पीछे पीछे टहरत है, कोनो चूतिया पागल नजर आइत ना तोका, तोका देखात ना है, ना सुनात है। का जानी कौने मेहरी से बतलात है। बतलात है, बतलात है। जरूरी बात चलती है, मैं पैसे, पैसे लग गया। हाँ, हमेशा जरूरी बात चलत रहत है। कहाँ जरूरी बात चलती है, बतावा? बहुत तू दुबरान है, हमका लागत है। शादियो बियाह नहीं करा देती है, दुबराना, दुबराना। शादी बियाह बरे बड़ी जल्दी है, हमार धमार जिन सोचा है, घर में बैठा रहबे, ना कौनो खेती बाड़ी काम करे कहा, ना कमाए कहा दू पैसा। खेती बाड़ी आदत तो अभी बीतिन गया है। हमारे साला ही रंडुआ पनवा जिंदगी बैठ के हम बतलाई बस, का करबे? कमा कई ले के रोके बाटे। तो काहे बरे तू आ, हम कह दिया, काहे बरे आ? हम करब ना तो कैसे रंडुए रखब? रंडुए रख, तो है बहनिया उठा लेबे, बता देते ज्यादा करबो। बहनिया का उठा लेबे तू? बहनिया उठा लावता, बहुत नीक सहूर आता। हमार बहन तो का आउबो ना करे तोहरे लगे। कैसे ना ये दौड़त ये आई है, बतावत ये। हियाँ आके तू फोने में बतलाता तो का कौनो काम समझ में ना आवा? कौन काम है, कौन काम है, काम बतावा, कौन काम है? दुनिया मनई के बेरन पड़ गए, तोहरे दिमाग ना आई ना, हैं? बाबू गहा नहावन दर्शन करे, और ओए गहा परदेस कमाए, तू घरे बाटे त आलू निकोलत हा, ए बगियो, ए बगियो, ये खाली फोन लई लेबे, बस तोका और कौनो काम ना है। दिमाग आइल कि पैसा नहीं है, अब पैसा बिना कौनो काम होए ना। कमाए के ले आवा, खरीद के डाल दे, कल जब सबके धान लग जाए, तब तू बेरनिया डाउगे पिछड़त बे। चक्कर ठीक है। बेरनिया तो हम ऐसे लखत रहबे, तू डाल लेबे, एक चक्कर में जे रह बेरनिया ना डाउ त ना डाल जाए, एका देखाओ। जानता ही 52 जने राखे है ना, डला लेबू का बेरनिया। कहा? का कहा? का तू ऐसे बोलबू तो बोला भैया तू। उल्टा सीधा बोलबे। हाँ, भैया परदेस में राखे आ, डला लेबू। के का राखे ई बताओ तो। अरे हमका ना बताओ, तू जा, खवावा ना। बताओ तो। कहवावा ना हमका ना, बस तू जा। कहवावा ना। बेरन ना डलबे, लेकिन जा जैसे मन का डलवा ले। कटवा वैसे जाना तो दूसरा हाँ, ना कटा। आवे आप पर भैया फोन आए बताई थी हम। जा भैया बोला, जे भौजी बोलावा, ठीक है, जा तू नहीं। अरे राम हो। कहाँ जात हा तू, आय? मूड ना खराब कर, बैठी रहा। अबहीं मूड खराब करी थी, जाना हुआ बनाए धरे, यहाँ जात हा पार से, रुका तो बताई तहार। जा, खाए नहीं हो, इतना कच, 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 कच। खाना ना। काहे बर्तनवा बहावत हा? काहे ना बहाई, ना एको रोटी है, ना कुछ। जाए लड़का सारे हुर के बहा देता खनवे। नहीं, लड़कन खाए बरे ना बनाई का, तोहका खाए बरे बनाई का हम? ना, हमार रोटी है, सब्जी, अकेल सब्जी दे, खाई जाए, सूखे सब्जी है। हाँ, तोहका बने खवाओ, नौकरानी लगा दे तो बने धरत तोहका खवाओ। काहे ना खवाबू, काहे ना खवाबू तू? का खवाई, कामे बरे ना, ना खाइन बरे यहाँ। कामे बरे नहीं है। उतना करी थे, ठीक है, ज्यादा ना बरबरा। का कह देता हा, बेरन तबे डौबे न भया तू, कह देता हा। जैसे बनाई धरे ना जाए, पर से सीधे चला जा। वहाँ धरा है कुदार, इतना मैगर या जा कोनो गोड़ के, अपन बेरनिया डाल दे मोटरिया चला, ठीक है? नहीं, तू बाहर से आवता, गोड़ हाथ धोया, जो सीधे घर में घुसुर गया, हैं? हफ्ता में दुई दाई, मुर्गा मछरी खाए जाइए, हाथ गोड़ इतना बड़ा पुजराइन बनी है, हमका ना बतावा तू, ठीक है? दुनिया मुर्गा मछरी खात है, लेकिन नहा धोवत ना हो, पूजा पाठ नाहीं करते। सहूर ना देंगे का सहूर, हम अच्छा अच्छा काल मचाए हैं, बहुत बड़ी भक्तिन बनी है कि हाँ, गोड़वा तू आपन सहूर देखा, हमार सहूर रहे दे। तू आपन देखा, ठीक है, हमसे ज्यादा वक्त ही ना खरा। चिंता जिन करा, आवत हाँ पहुँचाइन वाला। के आवत है? हाँ, पहुँचाइन वाला। आवे दे तू, उनका आवे दे, डेराई इतना उनका कमान नहीं खाता, ठीक है? केहू के डेराबे ना, तू सबका बाप है ना। बाप है। हाँ। हमसे बात ज्यादा ना करा, नहीं बात बहुत आगे बढ़ गया, ठीक है? तू कैसे खाना गया निकारे, बताओ? काहे ना खाई? बनाए तू धरे है, तहाँ मेहर बनाए धरे है। सुधरे नहीं का, जोन बोलेगा बोल दे यार, ठीक है? हाँ। अब ज्यादा हक न जमाओ मेरे पे, ठीक है तू? हक ना, तू निकरा घर से बहरे बताई। जा हुइयाँ पे जहाँ बनाए धरे हो, वहीं खा। कच, कच, हमार कच, कच, बनवा खाना खाया जिन बस तू आज के बाद। जब सही से ना रहे का तो हमार बनवा खाना खाए के ना जरूरत है। अरे बाप रे, कहाँ गए भाग्यवान? अरे, आइ गए का स्वामी? हाँ, आइ गए। हाँ, सीते। आसमान भवा। आयुष्मान भव कहा जात है। अरे, होइ गेला। अब का तो ई बाकी के डिब्बा उब्बा लाए है? ओका बना बनान खटाई के ले आवत है। हमका बना बनान खटाई लावता, खटाई बनी बना लाओ। अरे हाँ, तोहरे न बरे। हम खटाइये बरे झांकते रहे, कहते रहे तोसे फोनवा में। अरे, अब मिल गया जान ला परते में। आए, परदेस में कहाँ खटाई उटाई मिले लाग हो? अरे, जौन पड़ोसन अपनी रहत ना रही बिहार वाली, हाँ, हाँ। उनके, मतलब, उनके घरे से गरान खटाई हुआ ढेर। अच्छा। तो किराए जात रही। हाँ, हाँ। कहन उठा ले जा, अपन खा जाया। आज किरान उरान त ना लाए हैं? मतलब, किराए जात रखे रखे ढेर रही है ना। अच्छा, चला ठीक है, बैगी उगी उतारा, गरमत है, जा। चला घर चला। मुँह हाथ धोए ले, रखे पानी सानी पिए तो। चला ठीक है, हम धोए के आवत हैं। हाँ, मुँह हाथ धोए ले, आवा। कहाँ गऊ? एक गिलास पानी लावा तो, बहुत तेज पियास लाग है, मतलब जरी गए एकदम आज दोपहर के में। आवत है तोका पानी पियाई। पानी ना पियाओ तोका, एका जान ले तू। अरे भैया, दुश्मन ना भाई, तोहार आदमी है हम। आदमी है, हम जानत ही, लेकिन तोहरे चलते सब होत है, एका जान ले हा। अरे हम ऐसे अच्छा वहीं रहे थे, कम से कम अपने हाथे बने खाए, लेकिन हमका सुकून रहत है। सुकून तू ही न अकेले सुकून करे जात है, हमहू सुकून करे जानी थी, लेकिन हमका ये घरे में सुकून ना है, न तोहरे सबके मारा, जान ले हा। पहले फैसला होए तबे तू पानी पीबे आज। एका तू जान ले हा, चाहे फैसला कैले तब पानी पिए, और चाहे जौन तू करा, एका हम ना जाने। केथा तू फैसला करवइया, हमका ही बतावा। हम फैसला ये करे चाही थी, तहार बाप रोज नहावन दर्शन करे जाए, ठीक? हाँ। हैं? हाँ। भाई एक ही तहार है बेवड़ा, छिनरा नंबर 1, ठीक है? जब रात दिन ए बगिया, ओ बगिया छिनराइन करत रहत हैं फोन लइके, हैं? आज उनका फोन उन छोड़ के धइली नहीं। दुनिया मनई के बेरन इतनी बड़ी बड़ी आई है, कतो कतो लागत हुआ है। अपने बेरन परा, हम कहते घरे में इतनो ना कह सकते हैं। हम कहत है बेरन ना परा, जब कहत रहे ओका हम लियाए जाए, वही कमाए, 2 पैसा बचावे, तब तो कहू नहीं, ये घरा देखे। हाँ, तो सारी कमी तोहरे यार। हम कहत है घर देखे कहे है, तो का जानत रहे, घर न देखिए, इहे करिए, न बाजार हाट करे, न खेती बाड़ी करे, कौन आतर करे, काव करिए, ये बतावा हमका। कहाँ बा, ओका बोलावा। रुका बोला। ए भैया, हियाँ आओ। भैया हो, जा चाचा के बोला दे, कह दे पापा आए यहाँ बोलावत हैं। जा चाचा के बोला दे। चाचा, चाचा, पापा बुलावत हैं। अरे पूरा बतिया सुने दे होते दादा, खुदियारे लागत है। चला आवत है। से महतरियो ऐसे नहीं बेटौनो पैदा है। बतावा, इनके जो ना एस बहिया हैं, एस बहिया हैं, बहाई के ना, इनका किनारा मिले ना, एका जाने रहे तू, जवन हाल है इनके। अबे लड़कियां बहुत है। लड़कियां है ना, जौन जौन बात कह देते ना, इसे ठकरा मार जाए मनई। तू ना कहबे उस तरह बात, बतावा ले। आ यहाँ लड़कियां लागा हाँ वो। संगत के असर है, संगत तो मरो हर एक साथ जब से पकड़ लेबा, सारे गाँव चार ठे लौंडा है, सारे परदेस जाता है, ना कतू ही चूल्हा में ही साथ ही हो। हम कहत है का माटी खात हैं, दाना ना खात हैं, अपना से दिमाग होए के चाही कि सब मरवा फलानवा ढिमकवा के बात लेके चलबे तू। ये देखत यहाँ कमात कमात हम दहि जात ही, एक दिन छुट्टी पाए हम भाग जाए। अरे भैया। आ गए। की भैया बतावा? के दादा। अबे उठे का? हाँ, अबे उठे ही। बताओ तो फोनवा करो, गाड़ी ले चलाओ, लिया जे पैदल का मतलब हाथ होगा घर में। हाँ। जब मन खुशी रहा है, घर दुआर ठीक ठाक रहा, तब मनई बोला। फोन करे, फोन करे, तुरंत डंगरी मुतरा ना रहे, तब सुनत है, कले तो तक का वाई करता, तुझे पहले ही बतावा। छछाने ना, कहना गाड़िया लेके चला आई, फलानवा लेके अरे चला। का करते हैं, उन्होंने पूछ लिया का करते हैं। अब बतावा, के का सुनी हम? अच्छा, ये बतावा हमका तू, का हमसे पूछ लेइहैं? तू आपे बतावा, तू करत है का? तोका घर के जिम्मेदारी देहे हैं, तो काव करत है? हमका एका बतावा, अपने भैया से काव करत है तू? अच्छा, ये बतावा, बेरन ओरन अपने गाँव में सबके परि गया है, एका तोका कम से कम भरे छोड़े ही दी, सब खेती बारी देखबे कि चलबे हमरे साथे, हमका तू ई बता दे। बेरन ओरन हम ना डलबे, ठीक है? खवैया दो चार जने, हम अकेल खवैया, हम ना बेरन ओरन ना डलबे। वाह देख। चाहे खुश रहा, चाहे नाराज रहा। बेरन ओरन जिन डावा तू, तू निकल दा भियान इनके साथे। का? जरूरत ना है। तोहरे भेजे ना हम जाबे, आ तोहरे भेजे ना, तोहरे कहे ना हम बेरन डलबे। हम अपने मन के मौजी है, ठीक है? तोहार दू जने का अधिकार नहीं है हमरे ऊपर, ठीक है? जबरदस्ती बतला। जबरदस्ती। बाबू है ये तो नहीं। हाँ, बाबू, हाँ, जे माई है, जबरदस्ती बतलावे करबे, जा। बाबू ज्यादा इनका भाई करत, ये हो कि बाप पर भी है, ये है का मतलब? जा, तू करा। तू आपको देखा ना, करा। जा। यार, तू चला 100 ग्राम मूली तेल धरा, मेरे मुँह चढ़ी यार। 100 ग्राम मूला, 1 लीटर डाल दी। अरे, तनी घी चला, ये भाई दे, तू फाटत बाटे। हाथ गोड़ मुँह धोए आ ना? सब धोए मुँह। चला रोटी खाओ चुप मार के, और शांति से ओलर के 1 घंटा सोए ला, सफर करे है। ठीक है? और एक आध के लिए जाया। हम लिया जा। ना हम कहीं पागल बनाए छोड़े, पागल। दिन बोला वो देखे तो जौन केहू ना कहा तो बतावा, हमका चोरी लगावता, छिनारा लगावता, कौनो ये उनके धर्म है, दू दू हमारे लड़किया आदमी। आई पे लड़किया दिमाग है, ओकरे पास इतना ज्यादा लड़किया दिमाग नहीं, एकदम गा है बउराय। अब कुछ भी हो जो है, यहाँ सुबह बाबू आ जी है, ओके फैसला नहीं करिए, ठीक है? ठीक है, इनका लिया जाए बस, अब की तू बता दे, लिया जाए बस ना। हम लिया जाब। हाँ। लिया, हम लिया जाबे। हमरा लगे हियाँ, हमरा घरे रहे के ना चाहिए, छोड़े के ना चाहिए, ना ऐसे हमसे लड़त रही हमेशा। चला, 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 कौन कहा? आवा, चला, खाना निकाला, खाए।